हैं? ये क्या हो गया? अरे हे रे, हे गोलुआ के मम्मी। का हौ? यहाँ आओ। अब का होई गे? का भा गोलू क पापा? अरे नीचवा देख। ई का हौ? तै पैर रखि देहे। ऐसे का होला? अरे पगली, टुटका किहा बा, चलउआ है। जे पर पैर रखि देत ना, ओके भूत पकड़ लेत है। अरे गोलू क पापा, भूत पकड़ लेत है, अब का होई? हाँ ठीक बा, मनाए चुनाए ले, कुछ ना होए, ठीक बा, कह दे गलती होई गे, माफ कइ दे हमें। हाँ, हाँ, हाँ। हे चलउआ महाराज, गलती होई गे भगवान हमसे। हाँ चल। अरे बाप रे बाप, भूत पकड़ लेत है। हाली हाली आओ गोलुआ मम्मी। हाँ, हाँ, आवत है। देख छटक के गिरे जिन। देख गोलुआ मम्मी, ई बिया हौ, ई 5 बिस्सा खेत हौ। ठीक बा, ई बिया उपार के इहे लगावे के बा 5 बिस्सा। 5 बिस्सा गोलू पापा? 5 बिस्सा ना, 5 बिस्सा। ठीक बा, आराम से लगउबे, 2 दिन में लग जाए। हाँ, हाँ, गोलू पापा, कई लेबै। हाँ, ठीक बा, हम चलत हई मेड़ी बनाउब, अउर तई धान लगाउब, ठीक बा? हाँ, हाँ, समय पास ना कर, बिया घट जाए, तीन सुपाल लेहे। हाँ। ये भगवान, क्या जुल्म है। बाप रे बाप, 5 बिस्सा, ई तब 2 दिन ना है, हमें तो लगा था 10-12 दिन चला जाए। और जब ले 10-12 दिन हम रोपबे, तब तो हम तो करिया हो जावे। वाह दीदी, वाह दीदी। कैसे जीव बचाई? आइडिया। हई है, हम मेड़ी बांध लेत हई। अच्छा। जात हई तोके हम बजारे से बढ़िया लवन लता और समोसा लेके आवत हई, जाने? ये क्या है? अरे बाप रे! एके का होई गया? गोलुआ मम्मी? हम गोलुआ के मम्मी ना हई। गोलुआ के मम्मी ना है? हम पोखरवा पर के चुड़ैलिया हई। पोखरवा पर चुड़ैलिया है त तई हमरे गोलुआ के मम्मी के ऊपर का करते रे? हम गोलुआ के मम्मी के नाई, हम तहूँ के जानत हई। अच्छा। तोर नाम चंदवा हौ। हाँ, हाँ, हमार नाम चंदवा हौ। तब तो तै हमार घरवा कहाँ बा, उहो जानत होबे। तोर घर मड़ियाहू से 20 किलोमीटर आगे आदमपुर बा। हाँ, हाँ, हाँ। तब त इहो तै जानत होबे, हमरे बाप के नाम का हौ? तोरे बाप के नाम उमा शंकर हौ। अरे हाँ, हाँ, तब त तै चुड़ैल ना, साक्षात देवी है, कुल जानत, एकदम सही कहत है। तब त तै इहो जानत होबे, हमार ससुरार कहाँ बा? तोर ससुराल जगदीशपुर हौ। हाँ, हाँ, हमरे ससुरो के नाम जानत होबे का बा? ना बताइब। अच्छा, ना बतउबे। तोके त इहो पता होए, हमारा धान लगता। जानत हई, न लगाउब। अच्छा, ना लगाउबे। हाँ? यही फरसवा के बारह ऐसे ना भग गर्दनवा उचर जाए। अरे गोलू के पापा, हम गोलू के मम्मी है। गोलू के मम्मी है, हमें जानत रहते नौटंकी करत है, समझे? हाँ, गोलू के वाह दीदी, वाह दीदी। लगाओ धान, लगाओ। हाँ, लगाओ रे गोलू के पापा। बड़ी आइन है, भूत धरे बा, पकड़, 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 लगाओ, लगाओ। गोलू के पापा, करिया होइ जाबे। अब हम मारब ही इतना मोरिया टुरिया, लगाओ। हाँ, हाँ, लगाओ दे।